लेकिन अब इनके हम देखत ही जौन सहूर बाटे, ते हमरे घरे के होतेन, अबहीं विश्वास मान ले, इनका बिना मारे न छोड़ी, तुरंत मारी। ये जान ले, हमार खोपड़ी इतनी खराब है, जब से आए परेशान कइ धई दे यहाँ ये। ये तरह लड़के हम कतौ नहीं देखे रहे, जान ले। डिस्क्लेमर, मेरी आप सबसे गुजारिश है, ये वीडियो सिर्फ एंटरटेनमेंट के लिए है। मेरी वीडियो का मकसद सिर्फ सोसाइटी में गंदगी फैलाने वालों को साफ करना है, तो लिहाजा इस वीडियो को अपने दिल के फेफड़ों पे मत लेना। ज्यादा तबीयत खराब हो तो किसी अच्छे डॉक्टर के पास जाकर अपना इलाज करवा लेना। कहिया से आई बड़ी भौजी के सिस्टर, कहता मिजाज बम बम। उनके में लागल रही, उनके में बाझल रही, सुबह शाम हरदम। बाबू जानता है? हाँ। धूम मचाले वाली गाड़ी है। हाँ। हम चलावत, हमका बिगड़ा जिन। नाही बिगड़ब काहे का? हाँ। चलवाइन बरे तो गड़िया बा। बिगड़त ही। ये हाँ बिगड़त। अरे मामा, आ गया तू रे मामा, मामा। तू पहले जानता है, तू पहले, पहले तू ये पहले। देखा था मामा कैसे बोलता है? अरे इनका बोले द्या, तू कैसे गिर पड़ा, हमरे ना समझ में आवत है हो। मामा खुशी आई जानता है। खुशी आ। हाँ, आओ चला बैठा। चला, चला। आओ मामा बैठा। हाँ, बैठत ही। और बताओ हाल चाल? ठीक है। अरे चाचा, मामा यहाँ आवत हो। तो वहाँ ना का हो, कतो चला गा? हाँ। हाँ, सब घर में, हाँ। अच्छा, अच्छा, हम कहीं कतो चला गा। मामा बहुत दुबराई जात है। ये जौन पछियौना चलता है, वो पछियौना हमका सूट नहीं करता है। पुरवैया बात रहे तो हम टनाटन रहत रहे। अच्छा। हाँ, ये दवाइयो ववाइयो चलती है। एक तो गर्मी बहुत पड़ती है, देखते हैं यहाँ। तू इन्हन बीचे बहुत, तोहरो शरीर कुछ लूज पनाइया है। का करी मामा, पेचिस परत रहन पिछुआ। तो कुछ दवाई वाई ना ले, हाँ? ले ना, ठीक है। ये अमरुदवा खावा करा, पेचिस कबो पड़बे नहीं करी। नहीं, नहीं, अब खाई था बराबर, अब ठीक है। खाए जा, हाजमा दुरुस्त रहे, पेचिस वेचिस न पड़े, कौनो दिक्कत। अरे, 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 कैसे आया? अरे, जय राम जी की, जय राम जी। और? साइकिल से आए, कैसे, कैसे आए, का साइकिल से आए, साइकिल की सवारी रही। अरे, वो मतलब हम कहे कि मान ले कौनो मतलब से। नाही, कौनो मतलब से नहीं, जनते हैं, त्योहार में क्या नाम कह रहे कि हाल चाल ले आई। और सब घरे नीके नीक बा? एकदम बढ़िया है, सब ठीक ठाक है। मामा, मामी ना आई का? नाही, अब उनका कहाँ लिया है, देखत है, एक तो गरमत है, ऐसी दुनिया से परेशानी है। हाँ। उनका नहीं लिया, एक तो रास्ता चले ना पहुँचे ढंग से। सही है। अब हम आज देखा साइकिल से जाना और ननकुआ बैठा के लेके आए हैं। अब का जानी कहाँ हमका यहाँ छोड़ के गोल हो गया है। वह तो देखा था, अबे तक आया ना है। कुछ पता ना है, साइकिलिया, साइकिल पता नहीं कहाँ छोड़ न दे, ऐसा न हो साइकिलिया जाए ही, अब का बताई, तो बड़ा गड़बड़। कहो, हाँ? इतनी देर से तू ये हाल चाल पूछा था, घर ब्याह तो पानी दाना पूछे वाला है कि बस। मूर्ख है, एक पैसे के तमीज ना है। मामा के बैठा के दुआरे पानी नहीं पियावत है। सोच लिया। रुका रहा, मैं चाची बुला के लाई थे, रुका। अरे रुका तो है, ये ही का भाग जाते है, तो इतनी दूर आए है तो। अनमोलवा आए बा? हाँ, आए, हाँ। अच्छा। आए, हाँ, वहीं ही रहन, पता नहीं बाबू। क्या। हाँ। और कहाँ चला गया राजू? अरे, स्टैंडवा नहीं लगवाया सही। स्टैंडवा में का लगवाई? स्टैंडवा तो 20 दाईं चबाई ले तू खुदे। अब ओका कै दाईं लगवावत रही, बतावा। अरे, लगवा दे के तो ओका तबो स्टैंड तो ओका लगवाना है, वो 20 दाईं साइकिल ठीक से खड़ी ना करते हैं। राम के घोड़ी हो गई है, बुजुर्ग। अरे, राम के घोड़ी है, वो भागबे करे और का करे भाई, जब ओकर कौनो रोकथाम नहीं ना। कहा तही? हैं? तैयार तो होई अनमोलवा। है, तैयार तो होइन यहाँ का, जैसे कौनो, हाँ हो। देखा था, पानी आवत है। हाँ, पानी आवत है, भाग के न पड़े हो। कहा तही? हैं? तो मोबाइल लेके लौटा है, कौनो चक्कर उक्कर ना चलता है क्या? नहीं, ऐसे लड़कियाँ ना है ना, ये तो भाई हम, चला, ठीक है, मतलब हम कहे पूछ लिए। नहीं, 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 ठीक है, भले। पानी लाए? लावत यहाँ चाची, चाची लावा। आज भाई जिया बिगवा है, उनके हाथ ना बटाए पाया है। नहीं, ये देखत तो हाँ, आए जान पड़ता है, जाना ढेर दिन पे पाए रहन, मार लपियाई है। नमस्ते भैया। नमस्ते, नमस्ते। और भले हाँ? हाँ, भले ही। आप बतावा। एकदम ठीक ठाक है, सब बढ़िया है। सब भले यहाँ? हाँ, हाँ, सब भले हैं। हम कहे जाई रहे कि हाल चाल ले आई। भले चला आया, ढेर दिन हो बरहन आए। और का? देखिया? और धान ओन? धान ओन सब अबे तो कुछ ले, का है, हरिया है। पानी खा ले, बिस्कुटवा पी ले। कहो, आई कौन बात या? अबहीं एका कहा था कि पनिया खा ले, बिस्कुटवा पी ले। और जो रहबे आज, तो ये कहबे कि खनवा जौन आटे पिसाई गया, पिसावे के गा है और गेहुआ चबाई ले। राजू नहीं के ई कहा, मुँह से निकल गया। ई कहा कि पनिया पी ले, हाँ, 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 बिस्कुटवा खाए के। हाँ भैया, पनिया पी ले। हाँ, पनिया पी लेत ही। और? बाबू। हैं? अरे ये बादाम नहीं लाई। चुप रहा राजू, तू तो काजू बादाम खाए आया है। वाह यार, हुआ है। पहली बार तो तू आवे, जब से पैदा भए, एको दाईं आए नहीं ने, हैं? आ तू पहिले इनका काजू बादाम हेरत हा। चला, ठीक है, जो बुआ, बुआ तोहरे पहिले जब जात रही, तोका से कुछ खाए पिए के लेन जात रही। हमरे जितबे नहीं आई। हाँ, जितबे का आई, तब तू पैदा नहीं भरा। अच्छा, चला ठीक है, लिया, पनिया उनिया पिया, पिया। ए राम। हाँ मामा, खा, खा। हाँ, खात ही, खात ही। यार मामा पूछतो ना यहाँ एको दाईं कि यार बिस्कुटवा का, खाई जात हाँ दुइनो जने। मामा बुलान का? हाँ मामा। सुनील। हाँ? ला पानी लाओ यार, पानी ठीक ना बा, बहुत ठंडा बा, बहुत जूड़ लागत है हो, जैसे जाना पर बरसात, बर्फ डाई है, एकदम बेकार है। लावत है। हाँ, जा लो। खाए रहा। लागत है यार, मामा खाए बरे बुलाए, पानी मंगाए लेहन। अब जौन बचा है ना, जाते पहले ओका खाबे। ले मामा, पनिया पिया। का मामा? हाँ? एको छोड़बो नहीं बे, सब खा लिया है। कितना ले आइन रहा राजू, बतावा ता, का 4-6 किलो ले आए रहा, तू चार ठो बिस्कुट है, इतनी नमकीन तो आई रही है। अरे का पेट भर के थोड़ी आवत पानी पी गया। अरे तो का करी, जौन रहा तो दूरी से आवत है, हम सब रहे भूखानो, कुछ खाए पिए घरे रहे ना है, तो दोनों जने अपन चले, अपन खाए ले थोड़ा बहुत जौन रहा। हाँ, पानी है भाई, बढ़िया ले आया भाई, मस्त पानी आया। पानी पी के खाई गया, एको छोड़बो ना भैया कि हमके देला ही खा लेबे। देखा था अनाथ बात, हमरे घरे के होते ना, तिनका हम चार झापड़ भाई मारी, ये जान लिया। देखा था भैया, ये अगर हमरे बरे जौनी तरह बकताई करता, हमरे घरे के होते तो भाई चार झापड़ इनका हम मारी। का बताई हम? जानता भैया, ये हमरे घरे के होते इनका हम चार झापड़ मारी, ये जाने रहा। हैं? जौन आटे। का मामा तुम, अरे। का भा? का? तोहरी आदत से सभी होता है। का मामा तू यार फालतू मरवावत है हमका? हम मरवावत है? और का? अपने सहूरे के ना ध्यान देबे। सहूरे के ध्यान दी। जब से आए है तू है नमकीन और बिस्कुटे के चक्कर में वहाँ। तो हम कहे तनी हमहू एक बिस्कुट खा लेबे, सब तो खा के बैठ गया। अरे तब हमरे बरे आए रहा, तोहरे बरे, तू तो घर ही में चाहे जब खा। चाहे जब। तार भला करे। अच्छा चला, सब ठीक है, जौन है तौन है, ये है। ये बताओ, कौनो तैयारी उयारी करता है पढ़ाई उढ़ाई के? नहीं मामा, अबहीं स्कूल बंद है ना, तो अबे खाली है ही। कैसे घूमता है? हाँ, अबे ऐसे। देखा था मेहमान, इनका ऐसे घुमावता। हमरे घरे के लड़कियां सवेरे उठत हन, पहले पूरा घरे काम करत हन, ओकरे बाद पढ़ाई अलग से घरे करत हन, ट्यूशनो जात हन। अब की बीए फाइनल है। हाँ, इनका ऐसे घुमौबे का? अढ़ैया पे खाए के आए के बैठा, हाँ, मामा, मामा, मामा लगा। हैं, बतावा, यही तरह सहूर रहे तो आगे जिंदगी इसे कैसे इनके बीते, बतावा। ले। अरे मामा, तू हियाँ हमका मरवावे आया है? चुप रहा, मरवावत ना है, तू अपने खुदे गलत उल्टा सीधा काम करत है तो मारा ना जाबे, हैं? बतावा। तो ये बताओ सुनील, कुछ ना करता है मान लिया, तो तोहरे पास थोड़ा मतलब मान सम्मान होए के चाही, थोड़ा मनई के आए पे इज्जत करे के चाही, हैं? अब आए हमारे सब पैरों नहीं छुआ रच के, हैं? ये बतावा, ऐसन लड़किया का सहूर होए के चाही? हमरे घरे के लड़किया वहीं पहुँच जा, पैर छुई लेइहें, बकायदे प्रेम से बैठावत हन, उठावत हन, कौनो दिक्कत ना हो पावत। लेकिन अब इनके हम देखत हई जौन सहूर बाटे, ते हमरे घरे के होतेन, अब वहीं विश्वास मान ले, इनका बिना मारे न छोड़ी, तुरंत मारी। ये जान ले, हमार खोपड़ी इतनी खराब है, जब से आए परेशान कइ धई दे यहाँ ये। ये तरह लड़के हम कतौ नहीं देखे रहे, जान के। चला बस करा, रह जा, रह जा, रह जा। चला ठीक है, बैठा। अच्छा ठीक है मामा, भैगरा बहुत दिन बाद आए हैं, इनका गाँव घुमा दी ना। ले जा, घुमाया और जल्दी लौट के आया। हाँ ठीक है, आओ। हाँ, चला हो, जा, आओ चला। जा, नहीं तो का की देर करी, नहीं घरे जाए क्या है। चला, तू सारे नहीं के हुआ काम, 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 काम तू करा है, बिगड़ा हम जाई। सारे नहीं के हुआ मामा जी चढ़ाए, चढ़ाए मरवावत हा हमका। बहुत काम, काम करी रहा। चला, चला, चला। हम बता देबे। चल, चल, चल। देखा था ना? हाँ। जितना भी पानी वानी है, ये बहा दा, देख ले एका। एका सब सही करा, चला। पूरा से खेत सींचे गया तो चला। चल, चल। हम नाही जाननी जे बाड़े जहुआवाना, मम्मी से कही के हमरो क देती गवाना। ए भौजी, हम नाही जाननी कि बाड़े जहुआवाना, मम्मी से कही के हमरो क देती गवाना। कबले याद कके तकिया के धरब, सैया अरब गइले ना, घर जउआ अरब गइले ना। का बा? हमका मारिस है। के आ मारिस है? उहे के बेटौना मारिस है, दांते काटिस है। कहो। और का? देखा था भैया, ये यार रिश्तेदारी लिया है लड़किया पे, ये सब होत है। नहीं, नहीं। हाँ? बतावा ले, मार पीट के बाहर जन देखा था, उसर उसर कुल फाट डाए, यहाँ मार माटी चाटी लाग गया बेचारे के। ये यार पहली दाईं रिश्तेदारी चढ़ाए, चढ़ाए बतावा था, हाँ। बाबू, हमार चड्डी उतारत रहे ने। बतावा ले, ई कौन सहूर आटे, सोच लिया, हैं? ए, बतावा। चढ़ाए, चढ़ाए बतावा था, इतना कुछ ना तू घबरा जिन, अब आज के बाद इनके हियाँ उबे जिन। हाँ, देखत है, देखत है, लाल है। हाँ, लाल है, अरे, बस। बस, बस करा, बस करा, रहा जा, रहा जा, बस ठीक है, ठीक है, लड़के हैं जौन बदमाशी कहन, कहन। अच्छा, अब हम सब चला। अच्छा, ठीक है, हाँ, चला, चला, चला। चला, चला, चला। चला। का, हियाँ आवा, आवा, हियाँ आवा तो। का मामा? हाँ, ले बिदैया ले ले राजू, बिदैया भुलाने जात रहे। ले। नहीं मामा, रहे दे। अरे ले ले, मार खाए है इतना, दवाई सवाई कराए ले, अब दवाई दुआरे थोड़े लिहाज करे के पड़ता है। नहीं मामा, ले, रहे दे, ले ले, ले ले, अरे ले ले भाई, देत ही तो ले ले। ला। चला रहा जना लेबे तो मान ले हम अपन रास्ता में चाह साथ ही लेबे, देत ही कोनो बात नहीं ना, चाह हम चलते ही, हाँ? ठीक है। ठीक। हाँ।